खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में, आया है पूरा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। पहली हल्दी दादाजी मोलाए, दादी पिसाए गणपति को चढ़ाए, पूर्ण हुए सब काज, बन्नो तेरी हल्दी में, पूर्ण हुए सब काज, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। दूसरी हल्दी पापा जी मिलाए, मम्मी जी पिसाए, लक्ष्मी मैया को चढ़ाए, भर गए भंडार, बन्नो तेरी हल्दी में, भर गए भंडार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। तीसरी हल्दी चाचा जी मिलाए, चाची पिसाए, सीता मैया को चढ़ाए, मिल गए धर्म संस्कार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। अरे वाह मोटका, बड़ी गजब गाना गावत बाटे तू। हल्दी गीत हुए या विवाह गीत हुए या कौनो भी गीत हुए, तोहरे मुँह से अगर जो गाय उठाऊ गाना तो समझ लियो कि एकदम सारा राग कहिया एकदम सुर फूल बरसत है, सुर फूल बरसत है, काऊ कहे। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के अगर जो मोटका के गाना अच्छा लगा हुए तो चैनल के सब्सक्राइब भी कर लिया जाए, बेल आइकन के प्रेस भी कर लिया जाए। तो अरे तू का जाना अम्मा, हमरे मोटका जिज्जी कहिया। अरे हमरे मोटका जिज्जी के अइसन अइसन पास गाना है कि तुमसे का बताई। अगर जो गाय दिए तो पूरा गांव जवार झूम न उठे, ताजुब वाली बात का बाटे। ई तो वही ट्रेलर हुए, ट्रेलर, पिक्चर तो वही पीछे पड़ा है। अरे हाँ हाँ महारानी, तू जौन हुआ सरगे में सीढ़ी लगाए बैठी बाटियो ना, कुछ सीखो, मोटका से कुछ सीखो, जान पाई बाटे। अरे लाओ बच्ची, मोटका दे दियो, खाना वाना खाई ली, भूख बड़ी जोर से लाग बाटे। सुबह में से ना कुछ खाया नाई, चली गए गाँव में घूमे, ओकरे बाद चली गए खेते, और खेते से यही अब आई बाटे, लाओ खाई ली। का बनाए बनाए बाटे, जौन बनाए हो तौने लाओ खाई ली बच्ची। अरे मोटका, खाना तो एक नंबर के बनाए बाटे, खाना पीना बनावे में तहार कौनो जवाब नाई, तहार कोई जोड़ तोड़ नाई ले सकत है, इतना गजब खाना बनावत हो तू। बनके वाली देखो, एक दिन सरगे में सीढ़ी लगा के बैठी बाटी, उनसे अगर जो कह दे कुछ बनावे कहिए ना, तो उन्हें कब नमक तेज हो जाई, कब कुछ तेज हो जाई, कब कौनो चीज बिगड़ जाई। अरे अम्मा, जब हम नाई बनावे जानते तब का हो, एमा कौन बकत बाटे? आपन जो धीरे धीरे सीख जाबे, हैं? अरे ई का बिट्टी, तू कैसे आए पड़ी? और रोवत काहे बाटी? मुड़वा बैग सैग लेके लाद के आए बाटी, कहाँ रह गए गवैया? गवैया नहीं लेके आए? अकेले तू कहाँ चली आई बच्ची? अरे अम्मा, तुसे अब हम का कही, तिलगंजी के त्योहार आवत रहा, और घरा भर कुल बैठा रहे इकट्ठा होई के। अब कहन कि अम्मा के अपने जाबे तिलगंजी के त्योहार में घूमे, और कुल हम्मे पकड़ के यस मारिन, यस मारिन कि का बताई दादा। कही ना रे बुजरा, दहेज वहेज कुछ लेके आई नहीं बाटी, अगर चली जाबू तो घर कमवा के करी? तोरे दादा माई आए करिया। हम कहे हमरे दादा माई के ऊपर ना जाओ, ना हमसे बुरा केहू ना होई। तो कुल गरम करिया करिया मारिन बाटे तो सही हो। हमरे देहिया के नसिया नसिया पिरात बा दादा। मने ओहन दहिजरक पूतन कहिया ई मजाल कि हमरे बिटिया कहिया मारिन। अरे अगर दहेज वहेज लिया के रहा तो पहले न बताए होते कि बियाह में मैया हमें दहेज चाहिए, तब तो बियाह में ये दिखाए मने नौटंकी के कि हमें कुछ नहीं चाहिए, हम दहेज के लालची नहीं बाटी। और आज हमरे बिटिया के दहेज के चलते मारत बाटिन। अरे काव कही, अब जा बोलना ना, उन्हें बुढ़ऊ कहिया मछिया उछिया लेब हम उखाड़। एक बात का ध्यान रख लिए। अरे मने बताओ, हमरे बिटिया के मारी बाटा और रोत रोत घरे आवे पैदल रे, मुड़ देख लात कहिया। अरे अम्मा, तुसे हम काव कही, संझा सुबेरे हमरे सामने यही मेर लाए के कुल पटक देती है, का धो, का धो, हई करो, हऊ करो। काम करत करत हम कचाई जाई थे। ऐसा लागत है कि हम तो नौकरानी बनाए कुल लेके आई घर के, हम पतोह होबो नहीं करी उनके, जान पाई बाटे। अरे हम काव कही, हमार करम किस्मत फूट रहा कि ऐसन घर में ले जाए के अम्मा तू हमें फाट दियो बाटे। कहत रहे अम्मा अपने मन से शादी करे दियो, अपने मन से शादी करे दियो, लेकिन ना, नाई मानियो तू। आज देखो हम ये झंकी बाटे तोरे मन से शादी कई के, काव कही, हमार जेरा वाला कटाई गई, वही मन कहा था कब मर मुराई जाई। अरे बौरान बाटू तू, बौरान बाटू, मर मुराई जाबू। अरे चार दिन के दुख तकलीफ बाटे, फिर ओकरे बाद कुल ठीक हो जाई, परेशान ना हो। अम्मा हो, एक काम करो, यानी के बुढ़ऊ कहिया बलाओ, फुसलाए कहिया कि आओ, कौनो काम बाटे, हई बनाई बा, हऊ बनाई बा, दुनिया भर के आपन टिटिमा बताओ। और आवे ना तो अपन हो सभी घर में करिया के जवन मार मारा जाए, जवन मार मारा जाए कि दोबारा नाव न लिए बच्ची के ऊपर हाथ उठावे कहिया। हमारी बात मानो, यह करो। और तौने सधाई जाए। और वनहु के बुलाओ, गवहियो कहिया, गवहियो आवे। दोनों जने कहिया, अरे तो हम दोनों जने के समारे भर का अकेले बाटी, हम तो खाली कल बुलाओ अम्मा बस। ऐसे कुछ करे के पड़ी हो मोटका, ऐसे कुछ करे के पड़ी। अरे बताओ ई, हमहू बाटी एक ठो अपने पतोहन कहिया, अपन बिटिया समझ कहिया, अपन एकदम से ना रखी थे, लेकिन हमरे बिटिया के देखो जवन में ना रख कर दवा टिनिया। अब बताओ मोटका, अगर दहेजवे ले रहा तो बियाह हम बताए हो तो कहे दहेज ना ले जाते। अरे दहेज दे जाते, दू दू बेटा हमरे कमात बाटे, कौने दिन रात खत्ती कमात बाटे। अब एकर जवाब हम जान पइहे कि बहिनिया के हमरे मारिन बाटे ना, तो वही लागे ट्रेन पकड़िए, तुरंते पहुंच जइहे यार। जान पायो? अब वह हम चाही दे कि बवाल झगड़ा झंझट हुए, लेकिन तो अब बहुत होई गए बाटे। अब ना वही लोग के बताई और ना हम चुप रहबे। बलाई वही लागे दमादे कहिया, ओकरे बाद समधी कहिया दोनों लोग के। और धई के यही मेर तूरो, यही मेर तूरो कि याद रखे जिंदगी भर। बहुत नीक सोचत बाटी जिज्जी, और बहुत नीक सोचत बाटी अम्मा तू। मने बताओ, आज के तू बलाए कहिया, इनके बुढ़ऊ कहिया, इनके पति देव का मार देबू। अब बिहान का ये जइहे कहाँ? अरे बियाहवा के बाटी जाए तो वही घर में बाटे, बिहान के और नरक करिहे। अरे परिवार हुए अपन समझाओ बुझाओ कि काहे ऐसा करत बाटे, कवन दिक्कत परेशानी बाटे। अगर जो कौनो दिक्कत परेशानी हो तो ओका बताओ, ओका हम पूरा करत बाटन। अब शादी बियाह होई के बाटे, शादी बियाह कौनो ना लड़कन के खेल नहीं हो, गुड्डी गुड़िया कहिया कि हाँ चलो यहाँ आगे बैठाई दो, लगे वहाँ बैठाई दो, हटाई दियो, होई गए, समझो? अरे समझाओ बुझाओ, कवन परेशानी हो का हल करो। अब शादी बियाह भय बाटे तो का निभावे तो पड़बे करी। पहले नहीं सोचो रहा कि लड़कवा नीक बाटे, बेकार बाटे, घर परिवार वाले ठीक है कि नहीं ठीक है। बतिया तो लड़कियो ठीक कहत बाटी अम्मा, इहो बतिया सही बाटे। मने शादी बियाह होई के बाटे, आज के अगर जो बुलाए के मार दे जाई, बिहान के बच्ची वही घर में नहीं है तो फिर नरक नहीं करिए उनको। आय, इहो बात बाटे ठीक बा, लेकिन एक काम करो, बुलाओ जरूर, बुलाओ वो लोग से ना बात करे, देखा जाए का कहा था, जो मनी है मनी है, नहीं रही के तूर दिया जाई। और तूर एक बात का करे, बच्ची के बियाह दूसरे जगह कही जाई अपन, देखा जाए कहूँ ठीक ठाक लड़का मिली, वहाँ कह दे जाई। लेकिन यही मेरा रोज रोज करके ना ठीक नहीं लगत है। कबो वहाँ से फोन लगावे, ई होई गया बा, कबो कुछ, ई होई गया बा, कबो मारे, कबो गरियावे, यही मेरे के नीक नहीं लगत है अम्मा, एका जान लियो तू। और हमसे बच्ची कहिए देखत बाटी, चेहरवा रोते बाटी, तब से हमसे उ देखा नहीं जात बाटे। ए बिट्टी, चुप हो जा बिट्टी, रो ना, परेशान ना हो, महतारी तोहार जिंदा बाटे, भाई मरी नहीं बाटी, समझू? बैग उग उठाओ मटका, उठाओ बैग लेके चलो घर में रखो बिटिया, खाना खाओ, आओ बैठो, आओ खाना खाओ। जाइन बाटे, सुबह से खाना नहीं खाए, अबू रिसियान रही, अबू रोते गावत रही, अबू खाना कहाँ सरकी तोरे। आओ बैठो, खाना खाओ, चुप हो जाओ। अरे महतारी तोहरी बाई भाई, परेशान ना हो इतना तू। अरे हम काहे के रोइत बा, हमार देहिए जान बाटे अम्मा, तुसे हम काहो कही अब। हम तो सोचन रहा कि यही लागे चलबू नैहरवा से ना हमरे घरा, और अपन तू यही लागे फरियाई देबू पूरा। लेकिन तोहरा उ सब यहाँ भूसा पे लीपत हो, खाली खाल भूसा पे। यही उम्मीद नाई रहा तोहरे लोग से अम्मा, यही उम्मीद नाई रहा भाभी। अरे ए बहिनी, जस तू सोचत ही ना, यस होए नाई सकत बाटे। अरे रिश्ता जोड़ा गया बाटे, लड़की वाले होई हमरे सब है। अगर ये इसमें हवाने काम होई जाते ना, तो अबलिक अपने सब पहुँच गया होते वहीं। बिहान का तुम्हें वही घरा में जाके बाटे, कुछ सोच समझ के कदम उठावे के पड़ी बच्ची। आओ बैठो, खाना खाओ, बैगवा हमें दियो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाओ। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी होई, ओका प्रेस जरूर किया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो हाँ, एक निवेदन और है आप लोग से भैया, कि अगर जो अपने बहिन बिटिया या केहू भी शादी करा चाह जाता तो उनके मन से करा जाए शादी, कि वह करा कहाँ चाहत बाटे अब।